जाबू, ई गोर गोर गाल तोहार करिया हो जाए, समझू? कोई ना जाते करिया। नाही। अबे भर नाही करिया भरन का ही चूल्हा फुकवावत है। धूप में निकला न करो रूप की रानी। चला बफड़ा ना। टिनिंग, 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 गोरा रंग काला न पड़ जाए। लिया के वहाँ क्रीम लगवा था ना, रूप मंत्रा। एक त ई बेकहाल सोई गया बा, मेहराई गया, ये बरस देहन, मारे सब बेकार कइ देहन, पिटाता ही नहीं, खुथनत ही छिनारी के। आ एक जनी बैठी यहाँ घरे मा, उनसे ना चितवात बा कि बुढ़वा होइ के पीटत है, तो आइ के तनी के पिटवाइ लें। अरे आइ के पिटवाइ ले तू तब, हम अकेले पीटत ही। आवा, का कही इनका हम? हाँ? भगवान ऊपर बरस जाए सब ऐसे। आ एक जने लम्बरदार है, उनका पता ही ना है कहाँ है। मरा ससुरा तक के तू, बुढ़वा। जब देखा, जब ये लगाए रही, वो घूमी, वो लइके आपन घूमत रही, वो आपन लिपस्टिक लगाए लेही, पाउडर लगाए लेही, वो बैठी रही, ओलरी रही टांग फैलाए के, और कुछ न करही। मारा ससुर अटक के। ढेर के परर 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 ना चिल्लाबा ना, तो हे पिटनवा भूल दे मुँह ना तोहरे। ए, हमरो हथवा में बा, हमहू चाप देबे ऐसे। ढेर चपवासा भा का? इहाँ तोहर गेहूं पिटवावे आहे, गर्मी इतना तपत बाटे, चूल्हा फूकत फूकत करिया जाता है, तो का लिपस्टिक देखात बा हमार? ई बतावा। हमका चुपचाप सीधे से हम कुछ नहीं, मेरे घरे भेज दे। ए दुल्हन, अच्छा एक बात बता, दूसर करवइया है का तई? दूसरे घरे भेज दे। अरे घरे तो आई। अरे हमरे नैहरे भगवान। ते ऐसा बोला ना। अच्छा एक बात बतावा, एका हम बुढ़ापा होइके मरब, एका बुढ़ापा होइके मरब। चाहे जरा हम ना जान, हमरे भाई बियाह भवा कहे, छोड़ द, छोड़ द, नेग नेसु मार सब चला गवा, हम ना जान, हम ना रहब। हे दुल्हन, ठंडाई जा तनी, बैठ, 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 बैठ। का ठंडाई जाई? हियाँ गर्मी में जरी फूकी जात, ठंडाई जाई। अरे तू बड़ी सुंदर या, बैठ, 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 बैठ। ई कहत ही, सुनत या कि नाई? सुनत ही, बाहिर रही क्या? ई कहत ही तनी तू बैठी रहू, हमारा मना जवन बस सोन रहे, अब पीट डाउब सारे का। लेकिन आई हे रामा, हमरे देखे तोहर मोहन सोन होइ जात बा। हाँ, ऐसा है तू है। बुढ़ौती में सठिया इतना गा है। तू ऐसे है गया यहाँ। तोहार टिकुली बा, ई काजर, ई ओठ लाली, ई नथिया, ससुरवा जान मारी जावा। मरी नाई जाता, केकर खेती झुरात बा। एक तो ई गाय पार पार चिल्लात बाटे, ई जीव अघवाई ले बा। एकरे चिल्लात से हमार कान के पर्दा फाटा जात है। तू सुनत नाई है कौनो बात, पहिले हमार ध्यान से सुना। हमका घरे भेज द बस। ई पगले ना निहार का है? मोना माछी चली जाई। ई देख के तोहका हमार कुछ बोले के मना ही ना आए कहा। छिनारी गाय है कि साँड़ है? अब चिल्लात बा, एक बात बताई दुल्हनिया, एका डलवाए रहे ना हम। का? अरे वह जवन डॉक्टरवा इतना बड़ा घुसेरा थी। सुई। सुई ना, इतना बड़ा लंबा के होत ना, जो करे तो हम घुसेर देती। दवाई जौन बासेस पियावत हिन मुँहे में। मुँहे में नाई। हम कुछ नाई जान, दुनिया भर के पंजौरा हमका ना बतावा। तो भाई हम घरे जाब बस, अपने नैहरे। अच्छा बात सुन, घरे अब जिन जा, लेकिन हमका बनाई के के खियाए, हैं? काहे नौकर बन के आई है क्या हियाँ? अरे यार, इतना 440 वोल्ट करंट नहीं मार भाई। हम तो धीरे से झटका देब, अब तुम ही पलटा जात है, भर तो का करे? अब तोहरे ताकत का थोड़ी क्यों पहुँचब? हे दुल्हनिया, हमरो बतिया तनी समझ ले। ताकत नहीं है, तब बुढ़ौती में लुबुर लुबुर करत है, लिपस्टिक देखी, काजर देखी, तोरी बुढ़वा के छिनरा या पक्का। तोर बलवा बहुत सुंदर बा दुल्हनिया। अरे ऐसे जिन चितऊ यार, ऐसे जिन चितऊ भाई। का तू सोचता प्यार से चितवत है तो का हम? हमार जीव लागे तो का खाए जाई, कच्चे चबाए जाई हम। ऐसा है दुल्हन, कहे ना कि तू ही बैठी रहा, पीट जाओ। एमे हमार कौन फायदा बा, हम बैठी रहे तू पीटा, हमरे आँखी में कोनो आई जाए न का का होए। गर्दा पड़ी, करिया हुई जाबै। बियाहे में जाबै, अंदर हमरे घरे रिश्तेदार कितना ही बतावल है, सब इतनी सुंदर सुंदर ही हैं, कहीं कि कैसे होई गए बा नंदनिया, तो एकदम करिया भैंसो से बेकार लागत है, पता नहीं कहाँ से चली है। तू बोला तो बड़ा निक लागत है, जना फूल चुअत बा। बड़ा छिनरा है, माने के पड़ी। हम आपन विपद रोवत ही अंदर, इनका बड़ा फूल चुअत है। ऐसे जौन तिरछी निगाह मारत, अरे बाप रे, का बताई, जरा इतना कटीली लागत, यहाँ का कही। हम कुछ नहीं जाने, अपने बेटवा से कह दे हमका छोड़ के आवे बस। ऐसा है दुल्हन, एका पिटाई। हमार जीव न जरवा। का कह दे हम एका जौन भमक गई भैया। एक ही तनी के रहा कि तनी मिला रहे कि मिलत रहत, ई बैठी रहत, तनी के का देख देख के हम पीटत रही, पिटाई जात। मारा ससुर अटक के अपने करतबे मरवा। ये टटाई के चली गई, पटक के चली गई। मरा ससुर बुढ़वा अटक के ही। हम चपाउब दुनो परानी के। चाप्या, जस चप्या भगवान ही जनिही। देखाउ, हमहू जात ही। हमरे उठा पा जाए, लुअठवा पा। देखी त, तू का कइ लेत है, वो का कइ लेती है। गेहुआ के बाल लइग सुगना बलम मोरे पूड़ी के तरसे, पूड़ी के तरसे हो। बाबू, ए बाबू, न बबुआ देखात है न, ए नंदनी, बाबू, ये बाल वाल पीटत है। हमार चिल्लात हा। पड़वा में से का भोंकत हा हमारी? हाँ, का पड़वा चिल्लात हा, का चिल्लात हा? हाँ? पड़वा? हाँ। अगर हम पड़वा ही, हाँ। तू का हुआ है? भैंसा ही हम। हाँ, अगर हम भाई भैंसा, लड़किया पड़वे होत है। बस इहे बोला। अब ई रहा कहीं कि वो सारा काम हम कइके धई देता, ये कनाई देखा था, घूमत आवे। कचर पचर ना करत जा, हमका जाए दे बस। चुप्पई रहू, तू कहा था चुप्पई रहू। काहे चुप रही, हमार बात जहर लागत का? अरे तू खुदा जहर का पुड़िया रहू। कहाँ एका लिया के जाता तू? आवा खाए के मरीन जा फिर। अरे हम कहाँ लिया के जाता यार? अरे तो यार तबा। जाता है भाई अपने जान नैहरे। जान। हम का जानी? मतलब तुम जो नैहरे तैयारी कैले हमका पता ही ना आई। हाँ, हम अपने नैहरे जाते हैं। आज तू संगे जाके हम अपन बेइज्जती करा हमारे भाई की जाके। ढेर कचर कचर बस में जिन करा जा तू लोग, हमका जाए दो बस। तो का कर दी, कहाँ जात यार तू? अपने नैहरे जाता है, हमारे भाई बियाह पड़ा है। भाई बियाह? और नहीं तो। का बाबू? भाई बियाह है पड़ा बा। आ दुनिया तैयारी कैले हा, हमहू के बताया हा। अरे हम अपन पीट के मर जाई का बे? का? अरे हमका तो यहू ना पता। पीट के मरा चाहे दर्र के मरा, हम जाब आज की डेट में, चाहे जौन ब्रह्मा आ जाए, हम नहीं जानी। ब्रह्मा? अच्छा, ई बतावा तोहरे बियाहवा कब का पड़ा बा? तोहरे भैयवा का? कल बारात जाई। कल ही बारात जाए? हाँ। अच्छा, नेवता ते उबाई ने बा हमरे लगे। तोहरे सबके काहे भेजे? हमका फोने से हमार भैया हम का बताओ एक का जाए का है? तोहका सबके देख के हमार भैया जरा था। हमका अकेले बोला कि बिट्टी तही ना अकेले आए। हमका देख बाबूजी देख रहा था। आओ ना, तू लोग बहुत खब्बू है, पूरा बराती खाना तू ही लोग साथ खा जा। ओकरे सारे बराती में जान के ना आई सारे। जा। कैसे जाबू? इतना घाम घाम जाबे हुआ। आओ ना तो घामे में जाबे, हम नहीं जानी कुछ। घमवा में जाबे? हाँ। तो बाबू घाम में कैसे जाए? जैसे हथकड़ी में पकड़ ले, तो ना कस के पकड़ में कलाई टूट जाई। ए पतोहू, ए पतोहू, बात सुना। अब वही यहाँ घामे में झील तू तो जा। सुनावा। महा छिनरा बा तोहर बाप। का बाबू? जाना, गेहूं पिटाए चक्कर में तुम्हारी लाली बड़ी सुंदर है। का हो? तोहार कजरवा बड़ा अच्छा बा। का हो? तोहार कनक बलवा बड़ा अच्छा बा। ए दुल्हन बैठी रह, गेहूं पीट लेई। बतावा। अच्छा, बुढ़ौती में बचवा, ऐसे से बात करत हैं। बचवा, ई बताओ, अब अकेले घामे में हम परेशान होते हैं, इनका कहे कि दुल्हन तनी बैठी रहा, हम पीट अरे देई। तो मनई काम जैसे अढ़ा जो तो ऐसे अंदर के लाली लिपस्टिक निहरी, तो हम रहबै, हम कुछ नहीं जानी भैया, हम हियाँ ना रहब। दिनौ रात हमार लाली लिपस्टिक निहारत हन, कतौ नहा देती हैं, झाँकत हन, हुआँ नहा झाँकत हन, ऊपर गैया मार चिल्लाई चिल्लाई से जैसे साँड़ चोकर है, हम न रह पाउब, हम जात है। ए, पूनम ढिल्लो, कहाँ जा रही हो तुम? हमारा नाम पूनम ढिल्लो नहीं है। नंदनी? हाँ, नंदनी नाम है। बाबू, एका तू काहे उखड़वा देत है यार? का उखड़ी हो हमार? अरे, अरे, मतलब बिगड़वा देत, का उखड़ी हो? दिमाग खराब करत हिन, उखाड़ देत हिन। का पगली? गैया की ना, यह गरम हो गई बा। ए बाबुआ, अनबन जिन बोला। बोलता है। तू हम ना रहबे, कछु ना रहबे। सुन, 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 सुन। यहाँ तरा घाम निकरा पगलाओ। इतना, हम ना रहबै। इतना धूप, भर धूप में जाबे तई? हम चली जाबै। एक कने दू चार हम जात है बस। अरे हे, यहाँ तरा धूप बा, घाम बा, ई गोर गोर गाल थोड़ा करिया हो जाए। बहुत हियाँ गोरात है चूल्हा फूकत फूकत। धूप में निकला न करो रूप की रानी। चला बफड़ा ना। टिनिंग, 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 गोरा रंग काला न पड़ जाए। लिया के वहाँ क्रीम लगवा था ना, रूप मंत्रा, गोर हो जाबे। तो काहे जाग ना तू काहे ना जाई यार? आखिर तू चली जाबू तो हम बाप पूत का चूल्हा उतारब, चूल्हा फोरब। तोहार तक त ठीक है, पूत तक। अब बाप का करी? बाप का अब हम गोबर कढ़ी और हम हाँ, अपने हकलाए लगबा तुरंतई। ई कहा ना, तहार बाप लाली लिपस्टिक निहारत बा। चुप रहो, ये का देखी लाली लिपस्टिक? हम देखब की? हम झूठ बोलता ही। अच्छा सुन, इतना काम धाम करब, काम करत करत जानी है, बुखार चढ़ आवत बा, हुआँ ते नैहरा जावा सी यहाँ। हम ना जानती, हम बहुत गर्म, हमारे घरे एसी लगी भैया, हम जाते हैं। हम तोका भिया लिया के चलब। ए दुल्हन, ए दुल्हन, हमरो वही लागा भैया, का तो चिढ़ जा दुल्हन, का तो। आय हे रामावा, इनकर अत्याचार देखा। ए दुल्हन, चला। हमरो वही एक त तितलौकी, दूसरे नीमी चढ़िन बतावे। हम देखा था, देखा था सरवन कैसे मरत है, अफन सारे मरत है। एक तो एकर मेहररुआ देखा था, कैसे देखा, देखा भागी जात, देखा बेचारा रोकत बा, बुढ़वा रोकत बा, लेकिन मानत ना आई बा। मरा जे सारे हरे, लकड़ी लगवाई दे, मरा सारे और मरा। कितना मरबा, मरा, हम मार डालब सारे हरे। लकड़ी लगवाओ सारे, ऐसे ना फूटन हो जाए, मर जात जाबा सारे अफसई में तू लोग। ला।